बिना सवतिया के रह न सकेला। हमरा के झूठहूँ तू झांसा में रखेला। जिंदगी में ई दिन देखे के पड़त बाटे, एकरा से नीक चली जैती दखिन घाटे। एक बार दिल के सुकून कई दा, ए राजा जी एगो फोन कई दा, अपने ही हाथे हमर खून कई दा। ए राजा जी एगो फोन कई दा, अपने ही हाथे हमर खून कई दा। ए झिनकुआ के बप्पा, ए बनवारी एगो फोन कई दा, अपने ही हाथे हमर खून कई दा। हे बनवारी एगो फोन कई दा, अपने ही हाथे हमर खून कई दा। इहे करे के रहला, काहे बियाह कइला? हँसे खेले वाला जिनगिया तबाह कइला। बड़ा ईमान कैसे मानी हो, देख के करजवा तू सून कई दा। हे राजा जी एगो फोन कई दा, अपने ही हाथे हमर खून कई दा। ए राजा जी एगो फोन कई दा, अपने ही हाथे हमर खून कई दा। अरे हमारे अम्मा, आइत है हमार अम्मा, हम तोहरे लगे आइत है। बनवरिया दहिजरक पूत हमार सवत ले आए है। हमसे ई कुल नाई देख जात है, बनवरिया दहिजरक पूत हमार सवत ले आए है। तो पी खाए कुड़ते रहा, अब वहू से बड़ा पहाड़ लाइक हमरे मुड़वरिया पटक दी। हे अम्मा, हम आइत है, हम यहाँ नाई रहबे। ए माँ, माता जी, ई काव करे जात रहेन हम? माता जी के तो टेक वाली बीमारी है कौनो दादा, टेक वाला बीमारी है। अगर हम ज्यादा तेज चिल्लाए दिहन तो वे पुटुक ही जइहैं। माँ, हमरे कहूँ जो जान पाई कि हमरे बिटिया के सौतीन आए बा, तो वे अल्लाह का प्यारी होइ जइहैं, हम्मे छोड़ के वैसे चली जइहैं, तब हम का करब दादा? नाई दादा, हम ई अनरथ नाई हुए दियब। हम केहर जाई दादा, कहाँ जाई अब हम? कैसे जाई और केकरे साथे रही, कहाँ रही? भगवान, हम्मे कुछ सूझत नाई बा। इहे जरा कहत है कि नदी नारा लइ लई, आपन जनवा दइ दई हम। या तो हम रहब या तो सौतिन रहिहैं, तो गुजरो नहीं रहिहैं या तो हम ही रहबै। या तबाह कइ दिहिस बनवरिया दहिजरक पुतवा, खटिया निकरे। आइत है भगवान, अब आइत है तोहरे लगे, अब हमार हियाँ ठिकाना नाई लागी, अब यह धरती पे हम ना रहब, आइत है हम। ए चच्चा, ए बड़के चच्चा, कहाँ गयो? लागत है ललकी देखनई आवत हई। गुजरी जो कहूँ हमें देख लीहैं तो रोक लीहैं, रहू न दीहैं, हमें ऊपरा से हींच लइहैं कुल। ललकी देखनैया, जौन हमसे भूल चूक भय होई, माफ कइ दियो। जाइत है तो उनका छोड़ के अलग लगे। विदा, विदा हमार चुगलखोरनिया सखी सहेला लोग। जाइत है अब। अरे ये हमार बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे हे जिज्जी, जिज्जी, अरे तुम्हें एक ठो खुशखबरी सुनावे के बाटे, रुको तनिका सुनो बड़की जिज्जी। जल्दी आओ जिज्जी, जल्दी। खुशखबरी? नाई, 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 ई नाई हो सकत है कि कौनो खुशखबरी होई, कौनो फिर कौनो दुख के बात होई, यहू से बड़ी कौनो दुख के बात होई। नाई, ई नाई हो सकत कि हम रुकब, हम नाई रुकबे। ई ललकी देखनहिया जान गए होइहैं कि हम जाइत बा आपन जनवा दिए, इही नाते एनहन कौनो बहाना से हमें बुलावत बाटी। एतना बड़ा मुसीबत हमरे गले में पड़ा बाटे ई सौतिनिया के, कवन खुशखबरी होइ सकत है? कौनो खुशखबरी नाई बाटे, हम नाई रुकब अब। ललका दखिनहा, हम जानित बाटे कौनो खुशखबरी उबरी नाई बाटे, खाली धोखा से हमें बुलावत हो। चले जाओ यहाँ से, हमें बुलावे लावे ना आओ। जाओ भागो, हमरे रास्ते में ना आओ, हमरे रास्ते में ना पड़ो तोहरे लोग, जाओ जाओ, भागो यहाँ से। अरे हे जिज्जी, जिज्जी, कौनो धोखा वोखा से नाई बुलाइत बाटे, तोहरे लिए बहुत बड़ी खुशखबरी बाटे, सही बताइत बा जिज्जी। अरे हे जिज्जी, तहार बाजी कुल पलट गए बाटे, तहार बहुत अच्छा दिन आवे वाला है। सब दुख कट गए तहार जिज्जी, तहार बाजी पलट गए। अरे हे जिज्जी, तोहरे सौतिनिया के अब बुरा दिन आवे के शुरू होइ गए, अब तहार अच्छा दिन आवत बा जिज्जी, सुन लियो तू बतिया हमार। जानव लागत है ललकई देखनैया दोनों सही कहत हिन, और कहूँ जब मरि जाबे तो भूत बन के छटपटाब। लाओ सुनी ली एनहन के बतिया। नाई नाई, लाओ सुन ली, होइ सके कौनो बतिये हुए। बताओ, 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 बताओ ललका दखिनहा, कौन हमरे ये फूटी किस्मत मा कौन अइसन खुशखबरी आइ गए बा, बताओ। हे दखिनहा जिज्जी, दखिनहा जिज्जी, जौन अपने लोग देखा सुना गया है, उ बताओ, कुल बताओ मोटका जिज्जी का कुल बतिया। नाही ललका, तू अपना बताओ, तू बतइबू तो ठीक रही ललका, तू बताओ। नाही दखिनहा जिज्जी, तू ही बताओ, तू ही बताओ। नाही दखिनहा जिज्जी, तू ही बताओ, हम नाई बताए पाइब। अरे भतरा काटिन, तोहन का बताओ को तो बताओ, नाई चली हम ही। तोहन खानी हम सत्यार नाई हन कि यहाँ टाइम पास करब खड़ी होई के। नाई, नाई जिज्जी, तू गुस्साओ ना, रुको हम बताई दे, बताई दे हम कुल बतिया। बतइबू, बताओ तोहन कवन बात हुए? अरे जिज्जी, अबे तू बतिया सुन लेबू तो तोहरे पैर के तले के जमीन खसक जाई। तू सुन तो ले बतिया। अरे माई लोग, बतइबू तोहरे लोग, बतइबू बतिया तब तो। अरे जिज्जी, अइसन खबर लइके आए बाटी तोहरे सौतनिया के, अइसन खबर कि अब्बे तू सुन के दाँते तले अंगुरी दबइबू। दाँते के तले अंगुरी दबाई भतार काटो लोग, पहिले तोहरे लोग बतिया बतइबू, अब्बे नाई बतइबू तो पकड़ पकड़ तोहरे लोग के अंगुरिया हम अपने दतवा के तरह कूच काच के छोड़ब अब्बे देखियो, नाई बताई देब तोहरे लोग कौन बात हुए। अरे नाही बड़की जिज्जी, अंगुरिया नाही काटे के परी, बताइत बा, बताइत है हम तुहें बतिया, तब सुनो तू बड़की जिज्जी। जिज्जी जानत हू, तहारी दुख हमरे लोग से देख नाई जात रहा, तहारी दुख देख के हमहू दखिनहा जिज्जी गयन है, तोहरे घरे पहुँचन है। अरे जिज्जी, ई तहार दुख देख के हमरे लोग से रह नाई गए, हमरे लोग यही नाता सुबेरे सुबेरे लइके मुंगरा तोहरे घरे पहुँचन कि आज ओका मार के ओकर याद दसवा खोए देबे, लेकिन हमरे लोग अइसन चीज देखेन जिज्जी, अइसन चीज कि का बताई। जिज्जी, हमरे लोग के मुँह खुले खुला रहि गए जिज्जी, अइसे अँखिया निकरे रहि गए। अरे अइसन का देख लियो रे ललकी दखिनहिया तोहन दूनो? अरे जिज्जी, जब हमरे लोग पहुँचन तोहरे घर तो उ सज धज के अकेले बैठी रही जिज्जी। अरे जिज्जी, उ कहत रही, अब की बहुत बढ़िया मुर्गा फँसाए बाटी, अब की ओकर कुल खेत बारी, जेवर गहना कुल अपने ओम्हन हम रख लेबे। ओकरे बाद हम नौ दुई 11 होइ जाबे, अइसे कुल बोलत रही जिज्जी, अइसे कुल बोलत रही। का हो दखिनहिया, ललकी का? अइसे कहत रही कि अब की हम मुर्गा फँसाए हई? अरे मोटका जिज्जी, उ बड़े जन के खरती नाई आए बाटे, उ बड़े जन के हम बकरा बनाए है, बकरा। अरे जिज्जी, उ कुल धन दौलत लइ लेई अउर फरार होइ जाई, ओकर यही कुल काम होइ जिज्जी, यही कुल काम ओकर धंधा बनाए बाटे। जी, अरे उ सही यह कहत रही। अरे उ बहुत चापटर बाटे, बहुत बड़ी धोखेबाज बाटे। उ ऐसे कहत रही जिज्जी, कुल लइके उ चली जाई, ओकर कमवई है हुए। अरे जिज्जी, उ नागिन हुए, नागिन डसे आए बाटे, ओसे बच के रहियो। अरे का ललका, तू जौन बात करत हो? अरे उ नागिन हुए तो हमरे बड़की जिज्जी इच्छाधारी नागिन हुए, उ हमरे जिज्जी डस पाई? अरे हमरे बड़की जिज्जी काटे लहर ना आई, चाहे पूछ लियो हमरे जिज्जी से। और का ललका, दखिनहा सही कहा थी, हमरे काटे लहर ना आई बाटे। और का तोहरे लोग सुने रहू? और का सुने रहू? और बताओ तोहरे लोग का और देखे सुने रहू? बताओ थी बहिनी जल्दी। अरे हे जिज्जी, जौन अबकी करवा चौथ हम हरवा बनवाए रहू, हरवा, उ हरवा, और जौन तहार माई देहे रही झलवा कनवा में के, एक एक बित्ता वाला, उ कुल पहिर के जिज्जी, पहिर के ऐसे कुल बैठी रही। और जौन बम्बई से मंगाए रहू बनारसिया सड़िया चोरी चोरी, अरे जिज्जी कुल पहिर के उ तहार सौतिनिया बैठी रही। अरे जिज्जी, कुल सामनवा दई के तहार बड़े जने ओका खुश करत रहे जिज्जी। अरे काव कहत हऊ ललका, ई सही बाय बतिया? अरे काव कहत हऊ ललका, हमार हरवा अउ जो हमरे अम्मा हम्मे खरती झलवा देहे रही, उ कुल ओका दई के खुश करत बाटे। अरे दहिजरू पूत बनवारी के, रुक जाओ, हम तो जानत नाई रहे बहिनी। अरे बहिनी, वे हमार सामान, हमरे सामान के हाथ लगाई ना। अरे उनके हथवा हम काट के देखो कौन हाल करब, उन्हें पहुँचे तो दियो उनके लगा के तक। अरे बड़की जिज्जी, वहाँ बड़े जने के कौनो गलती नाई बाटे, उन्हें तो बढ़िया मुर्गा फंसाए लइ गए बाटे। हे जिज्जी, जानत हियो, उ तहार इहे कुल लूटे आए बाटे, खेतवा बरिया कुल अपने नाव लिखावे आए बाटे, कुल धना जायदतिया तहार लइके उ चली जाई, उ यहीं रहे नाई आए बा जिज्जी। अरे ललका दखिनहा, तोहरे लोग टाइम से आई गई, नाई तो आज हम आपन जियरा जहनवा दिए जात रहे ललका। आज हम मरिन गए होइत। ये तो कहा तोहरे लोग टाइम से आई गई रू बहिनी, बहुत अच्छा किहू हमें बचाए लिहू, नाई तो हम कुछ जाने ना पाइत। अब भूत परियत अंते बनित।